को कैसे झरात? नहाए ना आया है ना? ए! बे, एका समझा पहले। ई का बा हो? अरे सारे, हमार कहे के मतलब नहाए ना आए ना का? उ जानता है डांस करे के कहता है ना? का बा? काहे ने बुलाया है? अरे हम तोहका बुलाया ही ना, ई सब चरावा। का बिनी? बिने के ना कहत ही, चरावा। अच्छा, चरत तो बा। हाँ, तो एका सबका देखे रहा। हाँ। ठीक है, हम जात ही घरे। अच्छा। और एक चीज। का हो? अरे, व्यापारी अइहैं। हैं? व्यापारी। अच्छा, अच्छा, बेचबे? हाँ, अइहैं तो हमका बताया, घरे अही। ठीक है। ठीक है। लेकिन तनी देर में चला आया, हमका जाए के खेते में। हाँ, हाँ, ठीक है। हट। नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार। बकरिया बेचवइया रहा हा? हाँ। हाँ, तो बतावा यार, कौनो का का खासियत है? भैया जानता है? हाँ। ई देखा था, कलर देखा था, व्हाइट है, ओ करिया बाटे, ओ ग्रे बाटे। ई सब मॉडल है, हैं? और 128 जीबी इंटरनल मेमोरी सेट है। और का कहत ही ना, एमन एक चीज का कहत ही बहुत नया आए बाटे, ऑटोमेटिक एकर मेमोरी साफ होत रहत है। कैसे? पीछे बूंदी की दुकान है ना। अरे यार, तू हियाँ हमका बकरी देखावत हा कि मोबाइल? मॉडल मॉडल कइ बहा देत हा। और जानता भैया, एक है ना चार्जिंग केबल अलग से लेक होत है। देखा तू हमका भाई, देखा उल्टा सीधा ना पढ़ाओ। चार्जिंग केबल, बकरी में कौन चार्जिंग केबल लागे यार? हैं? अरे यार, बकरी में चार्जिंग केबल कहाँ लागत है? पगहवा। अरे यार, पगहवा अलग से तो लेबे करब का, तुसे पगहवा देबे, पगहवा खोल के रख ले जात है। का हो मुन्ना भाई, आइ गया? आइ गए भैया। और बताओ, रास्ता में कोनो दिक्कत तो ना भई? ना, रास्ता में दिक्कत ना भई, लेकिन हमका लागत बहिर है का साला? अरे हाँ, बहिर है, ऊंचा सुनत थोड़ा। अब भाई जो उल्टा सीधा करता है, आधा सनकी हुआ है हमका लागत। सनकी ना है बा यार, केवल सुनावे ना करत बस ओका। जब मारा यार, ई बकरी के मॉडल बनावत है यार, एक मॉडल ई है, एक मॉडल ई है, ओकर फीचर बतावत है, मेमोरी है, दका दका गिना के बहाई देता है। हाँ भैया, इस तरह डांस होत है खिए से। अरे शांत रहा, अब हम आइ गए बाटे। अरे हम आइ गए ही। तो बतावा फिर, रेट बतावा। रेट ये जानता बा, जौन चलती है चितकबरी, चितकबरी ना? हाँ, हाँ। बाघ बा। हाँ, हाँ, हाँ। ओकर रेट हम 6000 लगाए। क्या मारा यार, का बा 6000 रुपया का बा यार? तो 8000 दे दे। क्या मारा यार, 4000 धन है यार। करे बात उ है, हमका लागत आज लेके इरादा से ना आए। अरे नहीं यार, पैसा वैसा लेके आए ही यार, देखा, ये गड्डी ली नहीं। जानता है भैया? हाँ। तो एक गाँव का थी ना, एक 2000 में देत रहेन ही। कौन सी? एक चितकबरी, चितकबरी है जौन देखा था ना। हाँ, ऐसी पहले एक जने आए रहेन, 2000 में देत रहेन ही, ओकर बीमारी हुआ है शायद। कहो। अरे नहीं यार, एका कहा जाए यार, उमर के हमार छेड़ी। अब यार देखा, भरोसे वाली बात क्या है, हमार तो सब दिन तोहरे हियाँ लइ जाए दे। जानता भैया, वो उहे वाली अट्टा है। अच्छा, हाँ, उहे तो कहता है यहाँ यार। अरे बहिरा चली जा, नहीं तो का भाई खूनबो करब हम। का कहत है? कुछ ना, हम कहत है बैठा रहा, बोले ना। अच्छा बताओ यार, रेट बताओ, सही से जानता है कि ना? देखा मुन्ना भाई, कोनो कमी ना है ना, नहीं लगे चल के देख ले। रुपया लागे 5500, बस। अरे। मर्जी का है, ले नहीं जा। तू यार रुपया ला 4500, बात है, मुँह मुँह ना है। ए, बता, बता, एक छेड़ी पाले में कितना टाइम लागत पता है? साल भर लाग जात तैयार करे में, दाना पानी चुनावत उनका। अरे साल भे लाग जात, 4500 रुपया कम ना देत ही। कम है यार, बता, बता। ओमा देखा था एकदम मस्त छेड़ी है, कम। अच्छा, ओकरे बगलिया वाली बतावा, उजरई के। उजरई हम बेचबे न करब, कोरावत यह राजू। अरे यार, भाई बात करे, अब कोरावत ही है। अत का कोरावत छेड़ी बेच दी यार? अरे लइया जियाई लेबे यार। अरे हाँ, चाहता रास्ते के माल सस्ते में। अच्छा छोड़ा, ले पैसा ले जानता। भैया 5500 कम न ले, मर्जी का है ले, नहीं जा। अरे यार तू से ले, 4600 पकड़ा यार, पकड़ा। अरे यार, अरे पकड़ बे यार। देखा मुन्ना भाई, हम ये नौटंकी हमका ना नीक लागत, बता देते ही। अगर कहते बा जोन चलती है करिए, ओका लइ ले, हम ओका तोका 3500 में दई दी। अरे नहीं यार, पकड़ा यार तू। हाँ, पैसा ना ले भाई, बता देते ही। एक दाँव पकड़ बे तो पैसवा यार। हाँ, पकड़ लेते ही। बस गिना, चला दे। एकदम पगले है का यार, जब कहते 5500 के नीचे पटे ना। अच्छा, 5000 दे, लाओ, चार नोट और दे। अब यार देखा, 4600 कह दी, नहीं तो अब रहाई दे जानता है। चार नोट और देबे कि नहीं? नहीं। अच्छा, ला, 100 रुपये तो चरवाही दीन, बस। 400 और देबे कि नहीं? ना, 400 तो ना दे। फिर भाई, ये सौदा पके ना। ए यार, अब वह यार, जितना धना बा, वह तो लेबे यार। यार, ये नौटंकी ना नीक लागत। दूसरे के बोला के जाई थी, मुँह मांगा दाम पाई थी हम। चला, और तू ठीक आवत है नौटंकी चला, करत। ठीक है भैया, बेच ले। तो है ना पड़ता है, बेच ले, अब का बताइए। तो हाँ, का बोला ले था, लोबो लोबो कह के यार। हम तोका आपे समझ के बोला, पर तू बेगाना समझा थे। का बा, कौनो बात है का? अरे कुछ ना, ओका जौन आटे 4600 रुपये देत हाँ बस, हम पाँच मांगत हई। अच्छा, 50,000 के ई छेड़ी तोक थोड़ी बेचोगे? 50,000 ना कहत हई बहिरा, 5000। एक, दुइ, तीन, चार, पाँच। अच्छा, 5000। हाँ। औ, अरे बहिरा, एक काम करे, 10 मिनट छेड़िया हमारे और चराई द्या। देखा भाई, हमर लक हो ना, हमार देखुआर आवत, हाँ। कबे तोहार देखुआर? कौने लड़के करम फूट गया है? हाँ, चलबे कि ना देखुआरियो हमरे? हम जाए ना पाउब, हम आपे छेड़ी चरावत ही। 10 मिनट चला, चला, सथवा रहे ना। चल। मिठाई खवाओ, मिठाई। अच्छा, चला, ठीक है। चला। पनिया पिए आवत होइहैं। तू पिए। अरे पिए, हमर पियास ना लाग है। तो गर्मी में पानी ज्यादा पी ले। अरे ठीक है। ये हाँ, ये नो। को कैसे झरात? नहाए, नहाए है ना? ए! बे, का समझा पहले। ई का बा हो? अरे सारे, हमार कहे के मतलब नहाए, नहाए ने कहा। वो जानता है, डांस करे कहा था ना। अबे, एक धर पहले। नहा के थोड़ा कम सुनात ना। थोड़ा हमको एकदम बही रहा है। नहीं, नहीं भैया, सुनात थोड़ा ऊंचा सुनात, मतलब जोर से बोले को। लड़कवा ये है, बाकी देख ले। कम सुनात, बाकी सब ठीक है। देखत तो है, गंधात हाँ, दूरिये झरात हाँ। अरे तो भाई नहाए ना, नहाए के बाद ना गंधात। भाई लड़का ना सही भाई। 6 बजे नहाए संझा की। हाँ, अरे 6 बजे नहात है। हमका का इशारा करता, हम बहिर ही का? अरे इनका आदत पड़ गया यार, सथवा रहत रहत। अरे जौन पूछे पछोरे कोई पूछ पछोर ले यार, लड़के एक नंबर है भाई। का करत हो? का करत है? ए, का करत है? बतावा ना, हमका बोले के चाहिए ज्यादा। अरे यार, बता दे तुम भाई, दिन भर मोबाइल ले रील बनवात है। तो गनवा कैसे हमका सुनात है? असल में पहले देख लेत कैसे डांस करे है ना, तो वही तरह डांस करत है। अब पाँच छठी छेड़ी है, वो आप चरावत रहत हैं। अच्छा, मेन धंधा छेड़ी वाला है। हाँ। लेकिन भाई, मेहरारू का खोएंगे पिएंगे? मेहरारू खाना खाए और का खाए? ना है भाई, जब इनसे हमका मिले खोए, तो इतना हमका चिल्लाई को एनर्जी, पहले पहले पानी खाना पीना कह के, तो का मतलब है सब बियाह के यार? अरे यार, तोहका इनके साथे बितावे के है कि लड़की के बितावे के है? अरे यार, कबो हम मिलब जैसे इनके सामने सामने। हाँ, कबो कभार मिलबे, रोज तो मिलबे ना ना। तबो तो हमका चिल्लाई पड़े। हम भाई के बियाह हुआ ना कर पाउब, चलते हैं। अरे, कनवा का ऑपरेशन कराए देबे यार। ओका समझावा। ए! हमका लागत है बहिर ना, पगलो बात छोड़ता है। अरे नहीं यार, रुक बे। अरे भैया, बहुत अच्छा लड़का है। ना भैया, चलते हैं। तो लड़के पाउबे ना यार। का बताए, होइए? हाँ, तय होइए, परसों बारात लेके चले गए हैं। इतनी जल्दी? इतनी जल्दी? ताव से सहूरे है, तब बियाह कबो ना हो पाए। का भा? हुआँ नहाए के पूछा जाता है, नाचत ये है तू जौन। हम सोचे डांस करे कहत हा, ऐसे ऐसे करता, काहे न करत रहा ऐसे ऐसे? अरे हम तोका इशारा में बतावत रहे, नहाए हा कि ना यार। हम सोचे हमरे ससुरारी वाले के डांस ज्यादा पसंद है, हमारे डांस देखे आए हैं। जा पहेरा फिर।